टिर टिर, टिर टिर, टिर टिर। हेलो, हाँ, कहाँ बाटो? अरे डार्लिंग, घरे हन। बतावा, कौनो काम बा? अरे, आउ तो तनी जरूरी अर्जेंट बात बा तुसे। अर्जेंट बात बा? कहाँ हयू तू? हम आइत है, बताओ। अरे, यही पार्को में हन। कौने पार्को में? जौन पुरनका डोलिया है, ओकरे पिछवा पार्को जौन बना है, वही में हन। ठीक बा, तू वहीं रुको, हम आइत है जल्दी से। ती जाई देखी, केथुक ताईं बलावत बा हमार गर्लफ्रेंडवा। ला, तब तक एक आध ठो रीलिये बनाई ली, का करबे करी बैठे बैठे। नौकरानी बना के रखला तू, रानी के सपना देखा के, भोला भोला के चलनी हो, ए राजा जी मइके। पहिले जा जानती चूल्हा चौकी करवइबा, नदिया किनारे भेजबा पानी भरवइबा। तो कभो ना बियाहवा रचैती है राजा हो, कभो ना बियाह रचैती। बतावा ले, इन्हें घरहिन के बगलिए से आए में कितना देर लाग जात है। तब से तो बैठे बैठे हम एक ठो रील बनाए लिहन, अबहिन आए नाय। जब तो हम अपने घर वालन के चोरी चोरी कैसो भी आई के हियाँ बैठी हन, तभो नाय जनात बा कि जल्दी चली हुआँ। अरे लिए डार्लिंग, हम आई गयन। पहिले तो हमका यस लागत रहा कि हम तुही कइहाँ बहुत मोहाइत है, लेकिन आज हम्मे पता चल गा कि हमहू कइहाँ तू बहुत मोहात हियो। बतावा ले, एक दिन देखे नाय पौती तो मिले ताईं बलाए लियत हियो। हाँ, हाँ, उ बतिया तो हइये है, लेकिन हम तोका बहुत अर्जेंटे कामे ताईं बलाए हन, बहुते जरूरी। अच्छा, जरूरी काम के ताईं बलायु है? कौने जरूरी काम के ताईं बलायु है? बताओ, काव बात बा, काव कहिवैया हयू? देखो, तू रोज रोज हम्मे मिले ताईं बलावत हो, कहूँ बगिया में बलावत हो, कहूँ खेते बलावत हो, कहूँ पार्क में बलावत हो। अउ हम रोज रोज कहियो पढ़े बहाना, कहियो कोचिंग पढ़े बहाना, यही कुल बहाना मार मार आइत है मिले। रोज रोज चोरी चोरी आए के तुमसे हम मिली और बैठ के बतवाई, ई हमका अच्छा नाई लागत है। हाँ, तो का करबू? हाँ, सुना, तू कर लियो हमसे बियाह। बियाह? अरे डार्लिंग, तू तो हमरे मन के बात कह दिहू। हमरे तो विश्वासे नाई है कि तू हमसे शादी करे ताईं तैयार होई गयू। अरे, काहे ना? जब अतना दिन से तुमसे बातचीत करित है, तुहैं पसंद करित है, घर वाले के चोरी चोरी मिलित है, बैठ के बतियाइत है, तो तुमसे शादी करे ताईं तो। अच्छा, चलो, ठीक बाटे, बकिर ई बताओ तू हम्मे, तोहरे हिम्मत बाय अपने घरे अपने मम्मी पापा से बात करे के, शादी के? हाँ, हमरे हिम्मत बाय, हम अपने मम्मी पापा से डायरेक्ट बात कर लेब शादी करे के। हम अपने मम्मी पापा के एकलौती बिटिया होई, जवन हम कहब वही हमार मम्मी पापा करिहें। अब सुना, आज के आज हम अपने मम्मी पापा से बात कर लेबे, और तू जाए के अपने मम्मी पापा से बात कर लियो। और जल्दी से जल्दी तू शादी कर लियो हमसे। ठीक बा, जब तोहरे हिम्मत बाय अपने मम्मी पापा से पूछे भरे, तो हमहू अपने मम्मी पापा से पूछ लेबे। हाँ, तब और का, चोरी चोरी बातचीत करब, मेल व्यवहार रखब भी अच्छी बात नाई है। ऐसे बड़ी बदनामी होत है। शादी कर लिया जाए, ई सबसे बढ़िया है रही। ठीक बा, फिर तू जा अपने घरे, अपने मम्मी पापा से पूछो, और हम जाइत है अपने घरे, अपने मम्मी पापा से पूछ लेबे। अगर घर वाले रजामंदी होई जइहैं, तो अपने सबके तो जल्दी से जल्दी से बियाह होई जाई। हाँ, तब और का, मनपसंद जीवन साथी बड़े भाग्य से मिलत हैं, वैसे थोड़ी ना मिल जात हैं। ठीक बा, चलित है अपने घर से बात कर लिया जाई, तब फिर मिला जाई। ठीक बा, बाय बाय जानू, टाटा। बाय जानू, बाय। चलित है, मम्मी पापा से बात करित है, देखित है काव कहत है, काव नाई कहत है। बतावा ले, सुबियरन से ती खेते में अकेले भिरान हन। अरे, एक्कहु मिला झाँके तक नाई गे हैं कि चली देखी का हुआ। होत है का नाई। बताओ बहिनी, अरे लाही अंते तैयार होइगा काटे लायक, सरसों तो खेते में झरा जात है, और आलू खोदे लायक होई गवा, और लेकिन यक्कहु मिलक तो मन नाई कहत है कि खेते के टहल कई लिए, काव करबै करी। कहाँ कहाँ अकेले मर जाई, चली हरियरा पाती करी गाय बछरू के, कि चली लाही सरसों काटी बीनी। अरे भिनौखई गयन है, दुई पहटा लाही काटन बहिनी, दुई छुरी, दुई बाही मतलब आलू खोदन, फिर हरियरा पात काटन, तब अबिहे घरे जाइत है। सुबेरवे गए ना बहिनी, तब से मुँह पर एक अन्न नाई गवा है, अबहिन एक दाना कुछ खायन पियन नाई है। और यन्ने सुबेरवे से खाए खाए घर ही दुदुआत हैं। एक ठो हमरे बेटवा बाय, वह बिल्कुल सेती अपने मन के होइगा, मनबढ़। हमरे कहे हइये नाई है, जवन मना कहत है वही करत है। खाली वही जानो कि पढ़ाई चला जात है, वतना ही घरी नाई टहरत घूमत है। पढ़ के आई कि दिन भर घूमबै करी, दिन भर घूमबै करी। नाई कहत है कि ला यक्कौ टहल तो कराई लियई। अब चली बहिनी खेते से घरे, तब जाई जर मर के चूल्हा फूकी, खाना बनाई, तब खाई पी। अरे मन लगाए के उछिंदी गाड़ू पढ़तो नाई है कि मन लगाए पढ़त तो हुए कि बिहान का नौकरी सोकरी मिल जाए, हमहू कोनो सहारा होई जाए। कि बियाह हुआ के भी जल्दी पतोह आवे, अरे कम से कम दुई कोर खनवा तो बनाए खवाई। हमार तो जरते जिंदगी बीता जात है, का करी, घरे करी कि बहिरे करी। सोचत रहन कि जल्दी से नौकरी उकरी कहूँ लग जात, तो जल्दी से बियाह कर देतन, हमहू का यहाँ आराम मिल जात। लेकिन ई हैया काटा ना मन लगाए के पढ़ी, ना कुछ करी, ना जल्दी से एकर बियाह होई। का जानी कहाँ है, देखातो नाई है। नाई कहतन कि चरिया वरिया बाल दियत, हम जतन अपन खाना पानी बनौतन। का करी, हमरे जीव के तो एकदम से गत बाय गत। माई, हे माई। का हुए? आई हो कमाई के? मार लियो घुमंडा। अरे हमार माई, ते काहे गुस्साए जाथिस? अगर गुस्साए जाथिस ना, तो तुअर गलवा लाल लाल टमाटर होइ जात है, तो हमें बड़ा नीक लागत है। पाछे चला जाओ हैया काटू, दुलरावे आया है हमका। हाँ घुमंडा मारत रहो हैया काटू, कतनी टहल बाय ऐसे ती, तुहे कुछ देखात उखात है कि नाय? अकेले कहाँ ले हम मर जाई? अरे माई, ते गुस्सा काहे होथिस? हम सब कमवा अकेले कई लेबै। अरे हाँ, देखी तो हई, सुबह से मार लड़िया ढकेलत हो। अरे माई, ते गुस्सा न हो, चलित है हम खाना पानी खाए के, चलित है खेते में। हाँ, काव काव करे के बा, ते हमका बताई दे। अरे ई पूछो हैया काटू कि काव काव नाई करे के बा। लाही तैयार है, सरसों तैयार है, आलू खोदे के है, फिर चना हरिन काटे के तैयार है, काव काव करे के नाई है ई पूछो। प्याज निरावे भौरे के बा, लहसुन निरावे भौरे के बा, धनिया अंते झुराइगा काटे के बा। सब होइ जाई माई, सब होइ जाई, ते परेशान जिन हो। अरे हाँ, तोहरे दादा के 50 ठो नौकर लाग है ना, वही से सब कह के धई दी है, जिन हम परेशान होई। होइ जाई, होइ जाई करत हो। अरे माई, ते गुस्सा जिन, हे माई, एक ठो तुसे बात कहवैया हन हम। हे माई, तू हमार ई बतिया मान लेव ना, तो हम तोहार सारा कमवा कई ढारब। अच्छा, हम जानत रहन तोहार कोनो गर्जी अटका बाय, तब भाई तू फुसलावत हो हमका। अरे माई, बड़ा इम्पोर्टेंट बात बाटे जाने। अच्छा, कौन इम्पोर्टेंट बात हुए? माई रे माई, पहिले तू हमका ई बताओ, गुस्साबो तो नाही? जवन कहबे तवन मान जाबो? अरे माने लायक होई तो मान जाबे। कौन बात बाय? अरे हे माई, अगर तू हमार बतिया मान जाबो ना, तो तुहका अतना काम ना करे के परी, खाली बहिरवे बहिरवे काम करे के परी, घर के सारा काम होई जाई। अच्छा, हमरे ताई जादू छड़ी वड़ी लवैया हो का? जौन घुमाई देबो मिनटो भरी में खा सारा काम होई जाई। हे माई, कुछ ऐसने समझ ले। अरे दहिजरू पुतऊ, हमका गोल गोल घुमावा जिन, जौन कहे को जौन सीधे कह दा। कह दी माई, गुस्साबू तो नाय? हैया। अरे नाहीं नाहीं माई, ऊ माई का है ना कि एक ठो लड़की कहिया हम पसंद करित है, वही से हमार बियाह कराई दे। अरे हमार बप्पा रे बप्पा, अरे हैया काठू दहिजरू क पुतऊ, अरे अबहिन पढ़ै लिखै क उमर है, ना पढ़ेउ ना लिखेउ ना नौकरी ना चाकरी कुछ पायो, कुछ करत धरत हइये नाहीं हो, अउ तोहार हम बियाह कराई दी दादा। अरे माई, ते बिहावा कराई दे, नौकरिया तो कहियो ना कहियो मिलिन जाई। हाँ, हाँ, लागत बा तोहरे ताईं मोदी जी फिक्स कइ दिही नौकरिया, जौन लाग जाई। अबहीं पढ़त लिखत हौ, अउ चुपाई मार के पढ़ो लिखो, अउ जब बियाह गौन करे के समय आई, तो हम बढ़िया लड़की हेर के बियाह गौन करबे। हाँ। नाही माई, हम्मे अबहिन कई बियाह करे के बाय। अउ ये माई, हम तोर काम आसान कई दिहन है। हम लड़की अपने पसंद कई हेर लिहन है, तुहें लड़की हेरही के ना परी। अगर माई हमार बियाह कई देबू ना, तो खाना बनावे, पोछा लगावे, बर्तन माजे, कपड़ा तोहार धोई, अउ तोहार गोड़वो हाथ मीजी, सब काम करी, तुहें कुछू ना करे के परी माई। अउ माई तोहार बार बार बांध के तोहार मेकअप सेकअप सब कई दी, ते माई हाँ कई दे बिहावा करे के बाई बस। अम्मा, हमार तू वही लड़किया से बिहावा कराए दे अम्मा, बड़ी सुंदर बाय। अरे पढ़ी लिखी सौगुण संपन्न बाय अम्मा। बतिया तो खैर ठीके कहत बाय हमार लड़कवा। अगर एकर बिहाव कई देबे, एकर मेहरुआ आ जाई, तो चूल्हा चौका से खाना पानी से तो हम्मे छुट्टी होइन जाई। घर क कमवा ऊ संभाल ली, बहिरवा के हम देख लेबे। अब बहिनी बिहावा होई तो कुछ दानो दहेज मिल जाई। इधर बहिनी गर्मी उर्मी होते है, कूलर मिल जाई, चार पाँच ठो पंखा मिल जाई, अलमारी, सोफा, बेड, ई सब मिलबे करी। अउ हमरे बहिनी फ्रिजियो नाई बाय, फ्रिज मिल जाई, कपड़ा साफ करे वाली मशीन मिल जाई, अउ ठंडी भर, गर्मी भर पानी पिया जाई ठंड ठंड फ्रिज में लगाई के। बढ़िया रही कई देबे तो। आजकल तो बहिनी सब कुछ मिलते बाटे, अउर तो अउर बहिनी एक ठो बुलेट गड़ियो मिल जाई। बहिनी कहूँ जाए के पड़त है, जैसे हमरे नैहरे या बहिन के हियाँ, तो दूसरे घरे जाइत है बहिनी, चिरौरी करित है, अउर 100-50 रुपये के तेल डलाइत है, तब जाइत है। अउर अपने घरे हो जाए बहिनी, तो भर्र दे बैठब, भर्र दे चली जाबे। अउर नौकरी खरती का करी बहिनी, कहाँ सरकारी नौकरी मिलते है, कहूँ प्राइवेट प्राइवेट पाए जइहैं, आपन खर्चा वही में चल जाई। वैसे बहिनी, हम्मे कौनो चीज के कमी न बाय, अतना खेत बारी बाय, अतना घर कुरिया बना है, कौनो चीज के कमी हइये ना है, खाली खाए कमाए खाए बस। आ बहिनी, रोडियो जमीन बाय हमरे सईगर, वह एक नंबर बेच के अब बनवाए घर, अब बढ़िया दुकान खोलाए देबे अपने रोडिये पर ही है, ये आपन बेचिहैं, दर दुकान खोल लिहैं, का करिहैं, नौकरी सोकरी ना मिली तब। अच्छा चल ठीक बा, पर हमका ई बताओ कहाँ के हुए लड़की बा? हमका बताए दे, हमहू तोर बप्पा जाई देख आई, आपन बातचीत कर के आई, तय तमान के आई। अरे माई, तुहें कहूँ दूर नाई जाए के बाय, यही अपने बगलिए के लड़किया हुए। बगलिए के हुए? कहाँ? डिहवा पहिकी कि नरैनापुर? कहाँ के हुए? अरे नाही माई, अपने गउँवे का, यही अपने बगलिया। अरे माई, तुलाराम के बिटीवा, जवन ही सुमनी, वहै। अरे हमार मैया, अपने गउँवे? अरे तुलाराम के बिटिवा से तोहार बियाह कराई दी? अरे दहिजरू पुतऊ, मारब तोहार मुँह पाछे होई जाई। हैया कटऊ, हमार नकिया कटाई लेबे हो, गाँव देश के मनई काव कहिहैं? गाँव, रिश्तेदार, नात बात सब काव कहिहैं दादा? अरे दादा रे दादा, अरे मोरे मैया रे, ई तो हमार नकवा कटाई देई दादा। अरे माई, बगलिए के होई तो का भा, हमार वही से बियाह कराई देउ, और हम ना जानित है कुछु। दहिजरू पुतऊ नहीं के, अब्बे उठाइब लठिया, अउ ऊ मार मारब, ऊ मार मारब ना, कि तोहार सारा प्यार के भूत उतर जाई। अरे हाँ नहीं के, अरे कहूँ दूसरे गाँव के होत, एक दू गाँव छोड़े होत, पुरौआ के होत नाई, कहूँ दूसरे गाँव के होत, तब भो हम कहतन कि चलो लाओ कराई देई। अरे बहिनी, गउँवे में दादा खेल खेलत हैं। ना दादा, अपने गउँवे मइहाँ, अपने गउँवा के बिटिया से तोहार बियाह कराई दी। अरे तोहार चमड़िया हम निसोट लेबै, तू का जाने हो? आवे दे तोहरे बाप कइहाँ, तब अब्बे हम उनसे कहित है, यहै तू गउँवा में घूम घूम रहत रहेउ, यहै तू टहरत रहेउ गउँवा मइहाँ, यहै संझवा सुबेरवा करत रहेउ। तो का रे माई, ते हमार बिहावा न करइबे वहसे? कतई ना कराइब, हरगिज ना। चाहे आकाश पाताल एक होइ जाए, चाहे ब्रह्मो आइ जइहैं, तब्बो तो तोहार बियाह वहसे कुलच्छनिया से ना कराइब हम। अरे माई, हम वही से बियाह करब, और कोई से करबे ना करब, जाओ। कैसे करबो हइया काटू, कैसे करबो? अपने मन के हयो तू? मारत मारत हम तोहे दुरुस्त कइ देबै। माई दादा के इज्जत पानी के कौनो ख्याल नाई है तू का? आय, पाल पोस के बड़ा करेन तोहे यही का कि हमार बड़ा होके नाक कटाओ? अरे जीजी, का भवा, का ओतना जोरे जोरे ले चिल्लात हयू? हमरे घरा ले सुनाई पड़त रहा तो हम केन जाई देखी का भवा। ए दखिनाही, देखत है, ई हइया काटू यही बगलिया तुलाराम के बिटिया से कहत है हमार बियाह कराई दियो। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरी बप्पा रे बप्पा, कहो भैया, यहै करबो तू सभे? एक जनी कम रही, इनहू आइ गई आगी में घिउ ढारे। अरे का आगी में घिउ ढारे, तू बड़ा नीक करम करते हो, यहै कुल करे चाही तुहैं। अबहीं पढ़े लिखे के उमर है, पढ़ल लिखल ना है, हियाँ गउँवा में शादी बियाह करत हो। मने बताओ लिहाल, पढ़े लिखे हो, अतना नाई बुद्धि दिमाग बा। पड़ोस में रह के यहै उल्टा सीधा काम करबो, तो तोरे सबके देखा दाखी हमरो सबके लड़के यहै करिहैं। अरे ये हइया काटू अगर वहसे बियाह कइ लीहै, तो इन्हें हम घर में रहै ना देबै। तू का जाने ही दखिनहा बहिनी? अरे माई, अगर हम कइ ली वहसे बिहावा, तो कवन गड़बड़ी होइ जाई? काहे का तू अतना तूफान मचाए हिउ? अरे तूफान नाही, भूकंप आइ जाई, भूकंप। जब कहूँ तू वहसे बियाह कइ लिहौ तो का जान लिहौ तू। अरे माई, दूर बियाह करबो तो गाड़ी घोड़ा बंधावे में केतना रुपया लाग जाई। अउ जब गउँवे में नगिचवे रही तो आपन सज बज के तुरंते ससुरारी पहुँच जाबे। अउ दुलहिन लावे के रही तब्बो ना गाड़ी वाड़ी बंधावे के परी। झट दे घर मा वैसे निकरब, फट दे दुलहिन लेके चला आई, ससुरारी पहुँच जाबे। का रे हइया कटवा, ते पूरा प्लान बनाए लिहिस एकदम से ती। जब कहूँ एक्कौ शब्द और बोलेउ, तो अब्बे जान ले तोहरे ऊपर लाठी गिरे लागी, नहीं तो आज के बाद ओकर नाव हमरे सामने जिन लिहो। यही गउँवे के बिटिया से ती तोहार बियाह हम ना कराइब। हम्मे आपन नाक नाई कटावे के बा, हाँ। इन्हें हइया काटू कइहाँ हम पढ़ाई पठवत रहन, ये यहै पढ़ाई पढ़त रहे हइया काटू। चल, चल ते चल, चल मशीन बाल, कोयर काट, ओकरे बाद में चल ते आलू खोद। अउ तुहैं हम काम बताइत है, आज के बाद तुहैं घर से बहरे निकरे नाय बा, खाली घर के काम करो, घरे रहो, चल। सुन ले माई, अगर तू हमार वहसे बियाह ना करइबू ना, तो हम कुछ ना करब, कुछ ना करब। ते ना करबे कुछु, ना करबे कुछु, रुक जा, रहि जा, ते रहि जा। बोल, अब बोल, करबे कि ना करबे ते, बोल। अच्छा ठीक बा, जाइत है। दही जरा पुतऊ नहीं कहे। अरे बहिनी, तो जवन बात कह दी हमसे कि हमार तो बीपी हाई होई गवा। हाय दादा रे, अरे बहिनी रे। अरे का करबो जीजी, आजकल के लड़कन के भरोसा नाई बा, ना लड़कन के भरोसा बा, ना बिटियन के। सही कहत है दखिनहा बहिनी, कतनो ध्यान देव गदहरवन के ऊपरा, लेकिन के जाने कैसे बिगड़ जात है कुल, पता नाई चल पावत है। बतावा जीजी, यही बगलिए से कहत है बियाह करे कइहाँ, अरे नकिया तोहार कट जाई, एक्कहु इंच ना बची। हे दखिनहा बहिनी, अगर कहूँ दोबारा नाव लीन हइया काटू से बियाह करे, तो इनके हाथ गोड़ मुँह सब तूर देबे, हाँ, पर हम बियाह न करबे। और का जीजी, कहूँ लड़की नाई बाय? अरे बढ़िया मान सम्मान से इज्जत से बियाह करे, बढ़िया ठाट से दुलहिन लेके आवे, जौने से कि गाँव गढ़ी समाज में इज्जत रहे। ई का हुआ कि घर के अगली बगली से कह के चला आवे। अच्छा ठीक बा जीजी, हमहू जाइत है घरे, टहल करत रहन, इहे तोरे घरा शोर गुल्ल सुनेन तो तनी चली आयन। खतवे में से हमहू आई थे जर मर के। कहन चली माजी धोई और बनाई खाई दुई कवर। तवन बहिनी हैया काटो जवन बात कह दी कि हमार भूख प्यास सब उड़ गवा। आए जिज्जी, का करबो, बनैबू खाबू ना तो कैसे जीबू? जाओ बनाओ खाओ, जवन होई जवन देखा जाई। हाँ बहिनी, अगर खाबे पीबे ना तो केकरे बल पर जीबे? जाई थे जिज्जी फिर घरे।